रामा ही राम रटन लागे जिभिया हो, रामा ही राम रटन लागे जिभिया हो। जिभिया कहई हम गुड़ा घिउ खाबई हो, जिभिया कहई हम गुड़ा घिउ खाबई हो। दतवा कहई हम कूचब पान हो, रटन लागई जिभिया। रामा ही राम रटन लागई जिभिया हो। बुढ़ई जो घिउ गुड़ खइहैं। हम जात हई अपने नैहरे, यहीं बैठ के खटिया पर गुड़ घिउ खायो अपन फैलहरी। का रे दखिनाही, कहाँ जाती है रे? जात हई अपने नैहरे, और कहाँ? नैहरे? का करे नैहरे जाती है? केहू मर गवा बा का नैहरवा मा? आ तू मर जा बूढ़ा, का करे हमरे नैहरवा में केहू मर जाए? बुढ़ंजा, यही खटिया बैठा बैठा इहे कुल त बनौबे करत हू तू। तोहका और का करे के बाय? जब केहू ना मरा बा तब का करे नैहरवा जाती है? ढेर दिन से नैहरे ना गए रहन, जात है अपने नैहरे, अपने माई के देखे, हमार माई बीमारी है। घुघुट्टा हो, अबहीं एक्कौ खेते के गेहूं काटा नहीं ना, नैहरे जाती है घूमे, पदरम खाई जाती है नैहरवा मा। कहो बुढ़ंजा, का हम तोहरा गेहूं के ठेका ले आई का? चाहे काटी जाए गेहूं, चाहे ना काटा जाए, हम का करी? बुढ़ंचा नहीं के, काम करात करात हमें मार डालती है यही घमवा मा। दिया दिन में करिया हो गया, करिया भुजा भाटा हो गया। जात है अपने नैहरे भागी जा, आराम से रहब वहीं खा पिए बैठ के। नहीं ती बुढ़िया टुढ़िया हमें मारी डारी यही घमवा मा, कुल कमवा कराए कराए। अब बहिनी, अब की हमरे भैया के सदिया भबे करा, हमरे भौजिया हुई हैं तो बने बने दियबे करी, आराम से बढ़िया बैठ के गांठब। हाँ बहिनी, के आई ही हमारे, चल थई बढ़िया वही नैहरे मजा करबे। और जब हियाँ सरसों और गेहूं के कटिया पिटिया हो जाए तब वही लागे आऊ। का रे दखिनाही, का वहरिया खुसुर फुसुर करती है? तनी हमरे वरिया ताका त बताई तोहार। काहे ना ये हरिया मुहा घुमावती हो? का बा बूढ़ा टूढ़ा, का बा है? बतावा, बतावती काहे ना अब? का रे दखिनाही, नैहरवा चली जाबी, त गौंहा के काटे गौंहा तैयार होई गवा बाए। त का करी हो बूढ़ा टूढ़ा, तैयार होई गवा बा गौंहा त। का हम तोहरे गौंहा ठेका लेहे हई? का कहतिया घुघुट्टा हो, ठेका लेहे आ तू? का गेहुआ काटे के ताई हमही नहीं खाली? खाई ताई तो सब आगे रहथिन, आ गेहुआ काटे ताई तो नहीं देखाई पातिन केहू जनी। नैहरवा तो खाली हमही जात हई ना, और दुइ जनी तो बाटिन हई, वह दुइ जनी काटी है ना गेहुआ। का खाली खाइन जानथिन दोनों जनी, गेहुआ ना काटी पाई है? अरे घुघुट्टा हो, गेहुआ ना काटे जातू, कम से कम घरा तो रहतियो, खाना पीना बनौतियो। घरा के कुल कमवा तू करतियो, उन्हन जातिन गेहुआ काटतिन दौतिन आपन। अब अतना ढेर के गेहूं खेत बा, अकेले उन्हन कहाँ ले करिहैं, घरे करिहैं कि बहिरे करिहैं? पहिले गेहुआ कटाए दवाई लिए, तब वही लागे जा नैहरे घुमंडा मारे। अबहीं नाई छुट्टी बा घुमंडा मारे का। ये लखा बूढ़ा, हमार माई बीमारी है, जात है अपने माई के देखे, कहियो जाए नहीं देती हमें अपने माई के देखे की ताई। कहिए से फोन पर फोन करे रहती है कि बहिनी चली आवा, बहिनी चली आवा, 2 दिन की ताई। मुला जब कहा तू कहियो कहे हो कि जा चली जा अपने घरे। तुमका तो हरदम हाय टहल हाय काम ये परी रहत है। का रे दखिनाही, तो ऐसे के बताइस? के बताइस तोहर माई बीमारी है? हमका तो एक्को दाईं केहू नहीं बताइस कि फोन वोन आई रहा तोहरे घर से। अरे बहिनी, आज सुबह तो आए रहा फोनवा, तब बता जाने है। का रे घुघुट्टाही, जब फोनवा आए रहा तोहरे नैहरवा से तो का करे हमसे नहीं बतिया कराइस अपने माई से? जब तोहर माई हमसे कहे होतिन तो हम पहुँचा नहीं देते तू का? लगा तो यही लगे अपने माई के लगे फोन, हमसे बात करा। लागत बा ई बुढ़ंची सोझे जाए ना दे हमें। का रे घुघुट्टाही, का वहरिया मुँह घुमाई ले है? यहरिया लखो यहरिया। फोनवा लगौती ना अपने माई के लगा, का वहरिया लखाई लागी? आ का फोनवा लगाई बूढ़ा, कहाँ लगाई फोनवा? हमार माई वैसे बीमारी है, अस्पताल में भर्ती है। का रे दखिनाही, पूरा तोर माई सीरियस है, अस्पताल में भर्ती है। अरे और का, का हम झूठ बोलती है? का रे दखिनाही, जब भिनौखवा तोरे लगा फोनवा आई रहा, तो हमरे सबसे काहे नहीं बताई हुआ का आखिर? का के का बताई, केहू कुछ जाने पारत है? हमारे बात के भरोसा केहू करबे ना कर, तू कैसे का कही? जब कहा बाय, हमार बात ही माछी पाड़। का रे दखिनाही, लड़की के ना बताई, ना बूढ़ा के बताई, कम से कम हमें तो बताए होती का आखिर। ए, तुहसे का बताई मटका, तुहसे? तू तो और भस्मा के डाइनी है। जब तुहसे बताए दे होतन तो तीन कतियारा लगौती बुढ़िया से। अब बुढ़िया हमें और ना जाए दिया थी। आही रे हमारी मैया, ई का कहत है दखिनाही ते हमें? सही तो कहत ही हो मटका, जवन कहत ही हम। हरदम तो कान भरे रहत बूढ़ा के। हरदम हम इनका भनन भनन करत ही बुढ़न चाव। 24 घंटा हमका बोला करत ही, ई ना करो ढंग से, ऊ ना करो ढंग से। और जब खाना वाना बना के दे दियब, तो कहिए कहूँ ननवा ना जनात बा, कहूँ तलवा ना जनात बा, कहूँ मिर्चवा ना जनात बा। देश भर का चाहिन करी है। कहूँ कहिए रोटिया बारी दे है, कहूँ कहिए कच्ची बा। कहत ही जब से हम खाना बनावत ही, तब से ही बुढ़ंची कहियो ना कहे बा कि आज नीक बना बा खाना। रोज कौनो न कौनो नुस्खा निकालत है। अब जब इनके बिटिया बना के दे दिया कहियो खाना, तो चाहे एकदम पनघबवे रहे, मुला तब कहिए बहुत नीक बना बा, मार उड़ै लायक बना बा। बड़ा नीक बनावत ही, बड़ा चोख बनावत ही इनके बिटिया, है नहीं तो। का रे घुघुट्टाही, का हमार बिटिया तोरे खिया भीख मांगे जाती बे? हो देखा बहिनी, हमरे बिटिया का लगाए हैं। हे देखा बूढ़ा के, अबहीं के लाग मिर्ची। बिटिया, काहे के ना बोली? का करे तू हमका बोलती है? का हम केहू बिटिया ना होई? हमहू तो केहू बिटिया होई आखिर। पुरंचा हमरन जीव का हरदम लागी रहत हो तू। इनका बिटिया सोने के बिटिया हुए, बाकी सबका बिटिया माटी का हुए। इनका बिटिया जई दाई आवत है नैहरे, तई दाई झोरा का झोरा, बोरिया का बोरिया बांधी बांधी दिया थी कुछ ना कुछ। बुढ़ंचा सब पकड़ाई दिया थी अपने बिटिया के, बहिनी एका ले जा, बहिनी वका ले जा। हमका कहियो ना कहे होइहैं लिया एक फाँकी अचार खाई लिया। और जब इनके बिटिया आ जाती त डब्बा का डब्बा निखरी है का जानी कहाँ से कहाँ धरे हैं गाड़ी के। और नहीं तो ओकरे पहले नहीं निखरा था कहियो अचार। जब बिटिया आ जाइए तो झर्र से जाके निकाली लाई है। बहुत अचार खटाई खवावत हो बूढ़ा अपने बिटियवन का। का थे बस करे दखिनही, बस करे, एकरे आगे बोले ना का जान ले। एतना दिन होई गा मटकी यहाँ लड़की यहाँ, इन्हन कहियो ना अपने नंदिन के तार तूरी, और ना तो कहियो खाए पी के निहारी। आ तू तो चार दिन से यहाँ तो हमारे बिटिया का तार तूरबू तू। हाँ बहिनी, अबहीं के तवाइन बूढ़ा लाइन पे। अच्छा बहिनी, हम तो जानी हमार बुढ़िया हमका देख के बारत है, मुला महात ता हमार बुढ़िया हमका। आ का बोली है, का बोली है इनके दू जनी? जब डब्बा के डब्बा अचार बने बने धरे हैं अपने अपने कोठरी में, त का बोलबे करी है? का हम जानित नहीं, हम जानित नहीं हमारे घर में का होत बा, का नहीं, के का करत बा, का नहीं। और इनके दू जने के मनसेधू तो चला गए हैं परदेस, कमाए कमाए भेजत है इनके सबके लगा गड्डी का गड्डी। पैसा तो पावती नहीं है दोनों जनी, जवन मन कहत बा तवन खरीदती हैं, खाती हैं, अपने गेदहरन का खवावती हैं, ओढ़त पहिरती हैं। आखिर दखिनहा के केहू पूछी सिकाई है? अच्छा कहते चुप्पे रहो, चुप्पे रहो दखिनही, एकरे आगे बोले ना। कौनो कौनो बुढ़िया के चोरी चुप्पे से अपने गोलुआ से 1000 2000 रुपया मंगाई ली थी, तब हम तो तीन का तीन का लगावती है। अरे हमारी बहिनी, लागत बा ई तो बुढ़िया का गवे कुल पोलिया खोली दे। अरे बहिनी, एका तो हम एकदम सीधी सादी जानत रहन, तब बहुत खतरनाक मेहरारू निखरी के। करे दखिनही, जब मटकी या ललकी अपने मन के खात पहिराथिन, त तै काहे ना खाती पहिरती अपने मन के? तू मंगा ले, तू खा, तू ओढ़ा पहिरा। अरे वही लगता हमार मनसेधुए बा जौन खूब कमाए कमाए हमका दिए थे ना। आ खूब कमाए कमाए तो देबे करत है ना हमका। जवन मन कहे तवन मंगाई, खाई पी ओढ़ी। हमारे छटंगिया के पापा जतना भी पैसा कमाथिन तोहरे हाथे में लाए लाए दिए थे। आ हमारे लगे 1 रुपया ना भेजथिन कि 1 रुपया हमारे लगे भेजत हुए। कहो बूढ़ा, मड़िया मड़िया तो धई लिया तू कुल रुपया। नहीं कहा तू कि 1000 500 रुपया दे दिया अपने पतोहिया के खर्चा पानी की ताई। अरे तो का तू फोन में बताए ना पाउती कि बूढ़ा कुल पैसा धई लिया थी ना, हमका ना देती? आ का कही, का कही फोन मामा? कहा चिंता माई के लगे कुल पैसा भेज दिया थे, जवन काम लागे तू कल ले लिहू, माई से मांग लिहू। लेकिन ये बुढ़ंचा हमका 1 रुपया दिया थी? बता दिए हमका बुढ़ंचा जो कहिया 1 रुपया दे हुए हमका आज तक। जब अब्बा कौनो काम लाग जाए, कुछ खरीदे वरीदे के पैसा मांग ली थी 100-200 रुपया, त निखरत ना बूढ़ा के लगे 1 रुपया। कहीं यम्मे लगा दे, वम्मे लगा दे, ई नहीं ना, ऊ नहीं ना। धियन धियन बताइए देश भरे के। पूछे लगी है, का लेबू, का खरीदबू, कहाँ लगाबू? अब्बा जब पैसा मांगे लगा तो दुनिया भर के ड्रामा करा थी। देश भरे के पवार लगावे लगा थी, मुला 100-200 रुपया देती नहीं हमका। अच्छा दखिनही, हमें एक बात बताओ, का चिलरे के मारा मने कथरी छोड़ी दे? हाँ? आखिर नैहरा में कई दिन ले रहबू? कई दिन ले रहबू नैहरा में, बताओ तू काहे नहीं? जाते वही नैहरे में रहब, जब कमाए के लौटी है तो वही लागे आऊ। हम बूढ़ा का ताना ना सही पाऊ दिन और राती, चौबीसों घंटा। हे लखा दखिनहा, जब तू ना रहबू, त का सगरा गर्जिया हमरे लागी बाटे? हमहू बता दी थे सब सीधी बात, हमहू ना रहब गोहूं काटे की ताई। हमारा घाम लागत, हमहू करिया हो जात है। हाँ? हमहू जात है अपने नैहरे, हमहू चली जाब। आज तक का ललका जीजी सबसे खराब ही है। इनके दू जनी चले नैहरे में बैठ के मजा मारे, और हम चली हियां अकेले गोहूं काटी और दवाई। अरे ललका तो तुमका के रोके बा नैहरवा जाए से? चला तू चला अपने नैहरे। अब बूढ़ा अपन रहबे करिए फैला रे, अपन बनइहे खइहे अकेले, गोहूं काटी दाई लई है अकेले। हाँ? हाँ, और का? का सगरो गर्जिया हमरे बा, हमहू जाते निकल लेब अपने नैहरे। बूढ़ा तो हइये हैं, का करे हैं बूढ़ा? गोहूं सोहूं काट के दवाई लई हैं। गोलुआ,